ए भैया, ए! अरे पैसवा दा यार, हम जाब कि हीं 1 घंटा खड़ा ही रहब? हे भैया, हमरो बोझवा दाएँ देत्या। का भौजी? कहत ही हमरो बोझवा दाएँ देत्या। काहे ना दाएँ देब भौजी? केकरे घरे क हऊ? अरे भैया, मोखन के पतोह है बड़कनी। अच्छा। मोखन के पतोह हऊ? हाँ। अरे भौजी, कबहूँ देखाने ना आए रे। अरे भैया, काव देखाई, अलगा बिलगी अबकी भय, त अबकी निकरी बैठी यही बाहरे भीतर। चला दाएँ द्या। अलगाई गए तै? हाँ, अलगाई गए अबकी। तबे कहत है कि हर साल मोखन हमसे दवावत रहे, दइया पता नाहीं चलत, जब घरे में कल कोहट बा त का पता चले। अरे मोखन भैया, वो फर परे जाए, चला तू हमार डठवा दाए दे। अरे भौजी, तोर डठवा तो दवाबे करी। हाँ? कैसे बोझ बा भौजी? अरे भैया, 200 बोझ बा, ज्यादा नाहीं ना। बस 200? आओ भौजी, ट्रैक्टरिया बैठ, पहले तोर दाएँ लेबे, तबे दूसरे के दाऊ। हाँ तो भैया, बताए देना, कै रुपये घंटा लेत है? बात तो सही है। ए देखा भौजी, सबके बिना 1400 रुपया, और तू जवन समझा तवन दे दे। के देखा भैया, हथवा काम ही जाता है, साफ साफ बताए देना, कै रुपये लेबे? जो तै कुछ मत दे, जब तक तोर दाऊ तब तक हमरे बगले बैठी रहो, हम एक चवन्नी तोसे न लेबै, तोर फ्री में दाई दे भौजी। तहूँ का कहबे, कौनो देवर मिला रहा, फ्री में दाई दे। हाँ तो ठीक बा, जब कहत हा ट्रैक्टरिये पे तोरे बैठिन लेत ही। आओ भाई, बैठ, बैठ भौजी। चला। आओ बैठ। अरे गोलुआ मम्मी ताई। अब बोल मम्मी। जरूर नाती, रातिन 2 बजे से निकरा है, भौजी के जहाँ मेहरारू देखबा, फ्रिये में दावे लगबा। अरे हमसे गलती होइ गई गोलुआ मम्मी, एया कान पकड़ा तो अब कौनो मेहरारू न दाऊ। भौजी के चम्मा लेत हन। दहिजरू के नाती, तबे त कही ट्रैक्टरवा वाली कमैया कहाँ जात बाटै। घरे ऊपर तो जंगरे में डारत है, तेले के पैसा हमसे मांग के लेके जात है। अरे गोलुआ मम्मी। गोलुआ मम्मी, भौजी तोहार फ्री में दाए देबा। अरे बाबा, जा दे, गलती होइ गई रे। आय गलती होइ गई, लड़कन के फीस 4 महीने रुकी बाटै। यहाँ छिनरई फाने। घरे चला, आज तोहार बोकलिया नेरी लेब हम। अरे ट्रैक्टरिया। ट्रैक्टरिया तू चक्कर छोड़ा, हम ट्रैक्टरिया पेट्रोल डाल ठोक देबे। चल। छोड़ के चला तू आज। ए भैया लाल मान, तुम्हार ट्रैक्टरिया देखत रहा आवत है।